लाग बांध लिए हमरे जिम्मेदारी पे। जैसे दुधवा बेच के पैसवा धरत नीक लागत है, वैसे कमवो करे के चाही। एक जनी बूढ़ा है, अगर कोनो चीज कह दे तो यही बेटा ओर से दोहर दौड़े। आठ खेप ले गोबर रहा है, कहने कि चलो, का बोलत है, ले चलो फेंकि आओ, हम मजे मजे पाथ देई, सुनिन भर नाई है। सुनिहैं का, उनके माई मिनहा कइ दिए वही है, ले जाए अपन बहावे और पाथे, तुहे किनारे जाए काम नाई बे। जरे जाए भगवानो, चलत फिरत में हम बनाई दिए रहीन है, तनके लम्बा बनाए होतिन तो ऊपरा तक पहुँच जाई, जौन झुरान बा तवन उतारे आई। अब स्टूल लेके आई घर से, तब छोड़ाई जौन सुखान बा, तब वहाँ फिर पाथी पाई। अरे तनके लम्बा बनाई दिए होतिन तो का घटा जात? एक एक मनई केतना लम्बा बनाई दिए है कि कपड़ा लत्ता ऑर्डर दे के बनवावे के परत है। अरे तनिके हमहू के लम्बा बनाई दिए होतिन। काव कही बहिनी, भगवान से लइके मनई तक सभे हमरे सिरे पर आवे। सबके आँखी में हमही खुरकित है। आज पाँच छह रोज होइगे पाथे, कुल झुरा के एकदम बतासा भय बा। आए होतिन, छोड़ाई दिए होतिन, झउआ में भरी के हम लेहे जाइत। लेकिन नाही, ये कुल काम मेहरारून का हुआ है ना, मेहरारून के तो नाव लिखा बा। झुराए कुल ओरिया गए बा, बाकी पहुँचत नाही है, जाए चाहे स्टूल ले आई, चाहे अपन सीढ़ी उड़ी के मांग ली, तब लाग छोड़ाई कुल। अब उहे बा, जितने छोट बनाइन भगवान हमें, उतने मोटो बनाई दीन है। स्टूलो चढ़े डर लागत है, कहूँ लड़खड़ाए के अपन लिए दिए गिरी, गोड़ो हाथ टूटे, अपन एक गिलास दूसरे से मांग के पानी पिए के पड़े। कि त इहे जीव जरत है कि सारा गोबर लई जाई घूरे में फेंक के एक ना पाथी। बाकी का करी, बुढ़िया हमें जिए नहीं दी। जाए स्टूलवा ले आई, ताके का फायदा बा, काजे होत बा। अरे जिज्जी, का करत हुई यहाँ गरन घरा तू? अहियर तो बूढ़ा कहीं गए हैं गोबर लेके। का मुहान नहीं हूँ, बिना कामे के हमें नाई क्यों पूछत? अरे नाही, ऐसे काहे बोलत हूँ कि बिना कामे के नाई पूछित? अरे नाई कमवा रहत तबो आए तोहरे लगे उठित बैठित है, ई बात ही नाई बा, ठीक बा? देखो, चाहे एक में रहन है, चाहे अलगे है, बिना तोहरे साथे कहूँ हम जाइत नाई। इतना साली हमें आवत जात होई गे, बकिर कहियो तोहसे सवाल जवाब नाई किहन आज तक ले। काहे ऐसन कहती है? कबो जो चार बात बोली दी होई तो बर्दाश्त किए, कबो तुम्हें जवाब नाई दिए ही हम। अरे उ तो ठीक है बा बहिनी, बकिर का करी, यह परिवार से हमार जीव कारे भवा एकदम। सब खाली हुकुम लगावे वाला बा, अक्को तिरिन के यहाँ से वहाँ उसका वाला नाई बा। अब ये देख लो, वही दिन स्टूल लाए रहे तो ऊपर तक कुल चिपरी पाथ दिया ना, कुल झुराई के बा। कहे न तनके छोड़ाई दे तो चलो हम झउआ में भर के लेहे आइत, बकिर सुनिन भर नाई है। ई बताओ, ये पहे रिस लागी कि नाई लागी, चाहे जे हुए? रिसी तो लगबे करी, बकिर ई बताओ कि हमरे दबलिया में तू काहे पाथी हो? अपने हिस्सा में तू पाथे करा, हमरे में काहे पाथी हुए? आए, केस तोहार हिस्सा? हमार हिस्सा केस? अरे जाओ बूढ़ा से पूछो, कहत रही एक जंगला तोहरे में बा, एक जंगला मोटका में बा। अब तू ढेर बोलत ही, का जाने रही हो? बूढ़ा से पूछे रहन, कहत रही दोनों तोहरे में परा बा। हाँ बूढ़ा तो ही तो कुल दई दिए, कुल तोहरे तो हुए, हमार तो कुछ हुए नहीं। ई बताओ ले, उतने ऊपर ले तू पूरा देवाल हमार पाथ लिए है, सारा देवाल हमार एकदम खराब हो जाई। पाथे पहले तू एको आकर पूछे के रहा कि नहीं कि तोहरे में पाथी कि ना तोहरे हिस्सों में पाथी। अरे हिस्सा के, जो बूढ़ा कही है कि पूरा देवलिया तोहार हुआ तो उमे तोहार हो, हमार का हो? और हम बूढ़ा से पूछे रहन तो कहत रही ना, एक जंगला तोहरे में बा, एक जंगला उनके में बा। चलो बूढ़ा से पूछाओ। हम का पूछाई, जाओ तू फिर से पूछ के आओ। हम पूछे है, हमें मालूम बा। चारों ओर तोहरे नाई हुए, अगर हमरे हिस्सा में पाथे हो तो ठीक नाई हुई भाई, जाने रहो एका। ठीक नाई हुई, एकर मतलब का हुए? ठीक नाई हुई, एकर मतलब ये हुए कि ना हम तोहरे देवाली में पाथी, ना हमरे में तू पाथो। फिर हुए बात ही हमार तोहार के, पूरा हमारे हुए। जाओ बूढ़ा से पूछ के आओ। हाँ, जाते ही पूछ के आई, बूढ़ा टूढ़ा बझा के मार डरी है। बोले नहीं खोए, हमार नाई हो कुछ। अरे मैं बूढ़ो कम नाई है, खूब लगाए बझाए रहा थी। जरे जाए बहिनी, एक तो घर से जीव कारे भय बा, एक तो आई के देखने ही लड़े लागी। जाई हमहू तनिका बूढ़ा से पूछ के फरियाई ली। आओ ये हरिया, आओ, आओ। कुले नहीं खुए, सगरो मिल जाई तो पेट नहीं भरी इनके। ई बताओ ले अम्मा, आ रही हम मोटका कहत रही पूरा देवलिया हमार हुए, तू तो कहत रही एक ठू उनके में बा, एक ठू हमारे में बा। अइया बच्चा, मोटका केस हुए, पूरा यहाँ से लेके यहाँ तक तोहरे तो हुए ही। मोटका कुल जगह ही पक्का में लिहे हैं, तो एका खंडहरवा तोहरे में दई उठा है। हाँ तो ये बात भाई फरियाई दो, बझाव वाला काम ना करो। कहाँ से कहाँ तक हुए हमार बताई दियो। हई यह दिवाली से लइके यह दिवाली तक तोहरे हुए। हाय हाय, तोहार पूरी दीवाल बच्चा बेकार कई दी है बाई मोटकी। वो का तोहरे दिवाली में गोबर पाथक रहा है? अब उहे तो देखो अम्मा, पूरा दीवाल हमार बेकार कर डारती ही। कहे पे जैसे लुक्की लागी जात है। नहीं बच्चा, तू डरायु ना, कह दियो हमरे दिवाली में गोची परी उपरी ना पाथो, अपने में पाथो तू। जब दोनों जनी के बाट बखरा होई तो अपने अपने में पाथो। हाँ तो ठीक बा अम्मा, चल के ये बात फरियाई दो उनके सामने, कह दो यहाँ से वहाँ तक को नहीं हुए दे पूरा दीवाल। हाँ हाँ, काहे नहीं कह देब हम, हमें डर परी बा का मोटकी के? चलो तब चलो। हाँ चलो, हमें खूब भूजे ही दोनों जनी, इनके दोनों जनी के हम सुख से थोड़ा रह दिया। औती ना, अब का ठाड़ी है? चलो आवत है, साफ साफ फरियाई दियो, मैं बझाए वाला बात ही ना रहे बाद में। अरे हाँ, हम एकदम साफ साफ कहब की। अरे आ रही जवन ऐठत रही, कहत रही हमरे देवाली में काहे पाथी हुए। अब देखो तनी के आई है एकर मन बढ़ई। आओ आओ, इहे देवलिया कहत रही, आओ देखो। आओ, इहे देवाल कहत रही, आओ तनिका बताओ हमें, कहल ओकर हुआ, कहल हमार हुए। ई बताओ ले, जब बाड़ी बखरा बह रहा है तो ई देवलिया हमरे में रहा कि नहीं रहा? बताओ। हाँ हाँ, काहे नहीं तोहरे में रहा है, ई तोहरे तो हुए। अब ये देख लो, सीधा एक तो जमाना में नहीं बा। आए रही कहत रही कि एक ठो जंगला तोहरे में बा, एक ठो हमरे में बा, ऐसा अम्मा कहे रही हैं। अब तू ही बताई दियो के झूठ बोलत बा। अरे बाप रे, हम तो रामो राम कहत ही, ऐसा नहीं हम कहे रहन दादा। मने इतना झूठ बोलती ही। हमरे सामने आओ तो पुछाई, दोनों जनी हमरे सामने रहो तो। ना, इहे तू फरियाइ दो कि कहाँ से हमार हुए। यह देखो, यह दिवाली से लइके यह दिवाली तक तोहार हुए। उ गलत कहत रही है, हम कही नहीं सकित। अरे यार, ही जवन ऐंठत रही हमसे। देखो ले, पूरा गोबर गोबर किहे बा भुईं, बिछलाए तो केउ गिरी परे। उ नाई गोबर किहे बा, हम लाए रहन, हम पाथेन, हमरे गोबर गिरा बा। ऐ चुरकी, आपन वहरिया करो नहीं, हमरे अँखिया में कोंच उठी। अरे तो तनिका बगले खड़ी होइ जाओ। आवे, आवे, अब की कहे कि हमार हुए तो देखो कैसे गनगना फेंकी थे, कानी कहाँ जाके गिरिहैं। अरे बाप रे, बझाए तो दिया ही, बाकी रस ना हो, दोनों मार कइले दादा। बाकी ठीक बा, मार कइले, दोनों जनी हम मिलके हमें खूब भूजे हैं। भाई देखो, अब जात ही हम घरे, फरियाई गए बा बात, और जाई तनके हमार गांठ पिरात बा, नूरा मिंटोल लगाई, तनके ठीक हुए। नहीं, नहीं बूढ़ा, जाओ अब तू, अब हम फरियाई लेब। हाँ, हमार तो केउ सेवा करे वाला नहीं बा, दोनों जनी अपन अपन मस्ती है। दोनों गांठिया से पिरात है, कुछ बिना लगाए तेल फुलेल ठीक नाई होत, रोज मसलित है तब ठीक होत है। केउ जनी एक्को बूंद तेल लगावे वाली नाई है, हमरे के तनके लगाई दी बुढ़ियो ठीक रहे। बझाए बझाए मारो अपने में तो ठीक बाय। जाए बहिनी अपने लगाई ली तनका। जाए बहिनी स्टूलवा लै आई छोड़ाई ली। आवे अब की दखिनहा कहे कि हमार हुआ तो बताई वन्हे, अब तो फरियाई के बात। पूछ लियो ना, अब तसल्ली होई गे। अब पूछे ना कही तो है कि पूरा तोहार हुए। अब पूछ लियो ना, होई गे तसल्ली। तसल्ली हमें नहीं, तसल्ली तुम्हें होए के चाहिए। हमार हुए पूरा। तोहार नाई हुए, हमार हुए पूरा। बूढ़े से जाओ पूछो। हम पूछे ना, तू जाओ पूछो। भाई देखो दखिनहा, भाई हमरे रिस ना लगाओ, जाने रही। तोहरे रिस लागत है तो हमरो रिस लागत है, का जाने रही। हम बर्दाश्त नाई करत तनिको, पर बहुत सहन, अब नाई सहब। हम अलगे है, हम केहू कमाई नाई खात है, जौन केहू के सहब। तू नाई सहबू तो किया सही। छोटी है तो छोटे खान रहो, बहुत पटर पटर ना बोलो। अरे तू बड़ी हो तो भीम नाई हो कि केहू खाई जाबू, केहू बोलबो ना करे। अब यह जानी लियो कि हमार पारा हाई होत बा। हमें ना रिस देखाओ, वही जाओ अपने मालिक के रिस देखाओ, जेका तू बना खियावती है। दखिनहा ठीक से बोला नहीं, झोंटवा पर उठा के पटक दिया बब्बई ही। तू पटक देबू तो तू से ऊपर हमहू नहीं है जानियो, हमहू उठा के पटक दियम। रुक जाओ तो ऐसा नहीं मनबू बिना कचरे। तू बहुत कचर कचर जबान लड़ावती है, बहुत हर गाला तेज भय बे। अरे राम हो, मोटकनी मार दिया, हमें बचाओ। आज बिना तो अच्छे कूटे रहब नहीं, बहुत मन बढ़ बनी है तू। अरे बाबा, ये छोड़ दियो। काहे, और ले लियो, और ले लियो, तू बहुत बाजती हो। है आज बिना मारे छोड़ब नहीं, आज मार डारब तुहैं हम। अरे रामो, केउ तो बचाओ हमें। मोटकनी मार डारे दिया हमें। बहुत तेज बा इनका मुँह, देखो मोटकी काट बे हमें। अच्छा कुल तोहार हुए, हमार कुछ नहीं हुए, छोड़ दियो।